ना जानी कहिया तोसे छुट्टी मिली। जब भूखी रहे भसवट नाई बाय, त का करे रहत है? केउ कहत है रहा? हैं? पछलारे भुखासी होइ जात है, ढेढ़ा में आग लाग जात है। पसियरी भर केला लेवा, पसियरी भर सेव लेवा, बदाम देवा, त कबो हमरे हारा थका लाग है, हम मनई त हुई ना। अरे करमुहिया करमजली, अबहीं तक के तोहार धुआं नाई गवा का रे, हैं? मर हमरे हियाँ भूख लाग बाय, सुबेरन से लिया के अन्न मुँह में नाई गवा बाय, तू अबहीं तक के देखाई नाई पड़े हयू, हैं? कौन सखिया सहेलर मिल गया है तुहैं हुआँ? आई गया हयन, आई गया हयन महतारी, आई गया हयन, तू भूज ले जतना हमें भूज पावो। काम कइ न काज का, दुश्मनी अनाज का। अरे एक्को काम धंधा नाई करे बा कि एक्को काम कइ दिया, एक गिलास तक नाई छूते हइन, या पुरनिया का एकदम से वो बनी हइन। का भा ललकी, या त बड़ा गुस्सान लागत है तू। का भा जीजी, फरफरहर होई गवा? हाँ बहिनी, होई गवा। आलू छौंकन ना, रहा वही 1-1.5 किलो आलू, और सेव मंगायन ना, संतरा रहा, केरा रहा, ज्यादा कुछ बहिनी नाई मंगाए पायन, यही कुल रहा, खाई लिहन। और पेटवा नाई भरा बहिनी, तोसे बताइत है, बुढ़न छा हमरे पहुँच गइन, कहीं बच्चा हुआ हमहू दे देउ खाई लेई, कुल यहाँ उठाई के रे बहिनी दई दिहन। मात्र कहूँ 2-2.5 किलो केरा और कुल मिलाए खायन हुई, यत्ता बड़ा शरीर में बहिनी बताओ, कुल जान परी। आय जिज्जी, हाँ, हाँ, जिज्जी, तब तो है ये बाई। 2-2.5 किलो इतना बड़ा शरीर में कहाँ जान मिली? ये हमार जिज्जी, भला तू 2-2.5 किलो खाई तब लिया है कुछ, पेटवा में होई तब गवा है, अब जाबो तब कुछ दूसर खाई लेबो बनाई चुनाई के रे। और जिज्जी, हमारे बुढ़िया तो हमें 50 ग्राम नहीं खाई देता है। सुबेरा कलसा बलसा धरन जीजी, चौका बेलना किहन, कुल जीजी अब कई कई। अब देखा पसियरी भर मंगाई लिहा है जीजी, अब बैठ के चढ़ी है महतारी बिटियो। या कठू ना हुई हमार जीजी कि हमें दई दिए। हमार जीजी पुरनके जबनिया के बिरोहे बुढ़िया खाली कहन का हुअत रहिन हमार जीजी। अब त नौकिया कटवा और भतारी काटी रण चंडा चढ़ता है कुल के। या जिज्जी, या जिज्जी, वा तहार बूढ़ा हुआँ गरियावत है, तुहे लहरा पीट पीट के रे। गरियावे देव, गरियावे देव बहिनी, यहाँ जे जतना मन उतना गरियाई लिहे, ये गरियाई है। ये जानत नाई है बहिनी, काल ये जानती हूँ, ये उठिन। अब तू बुढ़न चाहा जब अंधियर बाई, तो काहे तू खुटुर खुटुर लगाए रहत है माई? हमार मनई के जीव ना हुए, हम बहिनी ना वल्ली बैठी आई, गलत कही तब कहो। अब ये काल राती के उठिन, अब रखा रहा बहिनी बटुला मा पानी गरमा मा। यही जानी ना कि केउ नाई जानत है दूध रखा बा, यही गहिन गप बदनी हाथ वहिन पेल दिहे बटुला मा यहाँ। तू सब बताई थे बहिनी, इतना कस के चिल्लानी निये जवन मियार काई कि सब उठ उठ भागा, छोटकनू भागे, हम भागेन, मझिलका भागिन, हमरे सब भागा उठ उठ के। तब ये जानतू का कहत है, अरे ई तब ललकी है, हमरे ऊपर पनिये बहा दे। राम दे बहिनी, हम किनारे नाई गए रहे ना, और ई मेर हमें लगाई सब मार मुंगरी मुंगरी मारी गया है ना। बहिनी, हुआँ तुहैं नीबर पाया हिन मैं, और कुछु नाही। और केहू कहिया नाई कहि पावत हइन, त तुहिने ऊपर रिस उतार दियत हइन। अरे, ये जवान रहिन त बड़ा कला करत रहिन। तब जीजी, जाओ, आगे बड़कनू बुलाए हइन, और खूब गरियावत हइन कि गया हइन, हुआँ चार जन से उधर गप्पा मारत हइन बैठ के रे। अब जाई, अब जवन कुछ पइबो खाए, वहाँ ना पइबो। अब चली जाओ उठ के हियाँ से। जाई त है वो। भतारी काटा सूर्या गा हुआ बना जानी कहिया। कहूँ सुख से बैठ के बतुआए के नाई मिलत है कि बतुआए ले अपना जियरा का हलिया। फरफरार भई गवा। वाह जिज्जी, का बताई, का बताई जिज्जी हमार, यह के भुरिया तो भला मंगौतो बाय कुछु, हमार त भतारी काटी नह नाई कटावत ही कि नह कटाई दिए। चोरा चोराई के आलू खाए के आयन है, आलू और चीनी, जीजी, तुसे गलत नाई कहित है। भाई, ई कहा बहिनी, हम इनके निहर रुआ इतना है, भतारी काटो मेर। ये इतना रहा तो इतना गावत है, ये बुढ़िया का बदनाम करता है, जानत नाई है यू। जब को हमारा बुढ़िया पाला परी होती नहीं है ना, तो ये इनका किचकिल निकल आवत है और कुछ नाई। चलो, चल के देखा जाए का हुआ था इनके घरा। चलो जीजी, हमहू कहते रहे, लेकिन तो डर के नाते नाई कहत रहे ना। बड़की अम्मा, या बड़की अम्मा, ये बहिनी तक के बहिनी फरहार नाई करियो। अही रे मोरी मैया, ये निया होई के बड़की अम्मा, यत्ता जोन भर कुछ खाई पियो नाई, क्या कार्य दिया ही चलबाओ। ओ बहिनी, बहिनी हो, अपने हाथ गोड़ नाई बाई कि खाई लेबै। जब दूसरे का आसरा रहा तब ऐसे मनई करता है। 10 घंटा होई गा बहिनी उन्हें पठाया है कि जाओ तू ले आओ, सेव धोई लाओ, केरा धोई लाओ। अबहीं तक के दर्शन नाई दिया हइन। हाँ बड़की अम्मा अपना खाया पिया होइहैं, 72 चक्का चाय पी होइहैं, और आलू या जब छौकिन तक खाइन न होइहैं, तुम्हें दई के ऐसे चली गया है, तब कहाँ से भूख प्यास लाग जाए? अरे अब उहे वाली हाल बा बड़की अम्मा, बान के मारे भलसा है। लड़का और पुरनिया एक मेर हुअत हैं, इन्हें टाइम टाइम से खाना, टाइम टाइम से पानी, कुलियो चीज दिए चाही, तब बूढ़ पुरनिया कदर हुअत है। हे, वैसे गाड़ी काटी से तू कहबो टेम टेम से दिए कहिया, तो वो बेटेम हम्मे दी, वो अतना हम्मे दिया खजरता है कि जने जवाब नाही। अरे बड़की अम्मा, तुहरे यस है जे उनके साथे बसर कइ लियत है। हमार बूढ़ा उड़ा तो छींकत नकुना काटत हइन, तब मुँह पर लिहा भारान परित है हमरे अलुआ गा। कौनो दिन यस नाय बा कि कहियो गरियावे मारे ना, तब बड़की अम्मा तू बहुत सहत हियो। सही कहत हो बच्चा तू, सही कहत हो, हमें सीधा ही बहुत फायदा उठाया है नेनहर अलुआ गा। जानत नाहीं हो बड़की अम्मा, केउ मिली गा होई, बतुआए लागिन होइहैं, और जानत नाहीं हो का, तोहरे बुराई करत होइहैं और कुछ नहीं। अरे हम्मे तो बहुत बेकार लागत है, ये मैं सास वास का बुराई करब। बड़की अम्मा, यस तो बुढ़ाई गेन बाय, हमार 75 साल के होई गेन बाय बड़की अम्मा, लेकिन आज तक के हमरे मुँह से हमरे बूढ़ा के बुराई तो सुने ना होई। हाँ बड़की अम्मा, एक चक्कर हम अपना बूढ़ा मारेन भलहूँ रहा, लेकिन यहाँ तक के बुराई नाहीं करे हन कि बुराई करन हुए। कौनो गाड़ी काटी हमसे कही दिया कि हम बुराई करन हुए अपने घर के। जी, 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 आइ गई जीजी। आओ, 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 बहिनी, तोहार बूढ़ा देखा भुखानी हइन, कब से गोहरावत रहेन तुहैं, त हमनी दुइ जनी ऐसे जात रहे त कहन जाई सुन लियाई। का भई अम्मा, का चिल्लात रही माई? तू धोवत टेम नाई लागत जब कुंटल भर मंगवाया है तो। काव कहियो? काव कहियो तू? मने हुआँ गए रही, हमार बुराई करत है माई। तू जानत है जे तहार सगा है ते हमारा सगा है, आय? जैसे करे है हमार बुराईवा, ते हम्मे बतावा है जानियो। तो गरियावत रही लहरा पीट पीट के हम्मे गई रहा। तू दुई रवा हम्मे का फरहर दे के गए है माई? तू हमरे ऊपर एतना तू कलंक लगावे गई रहा हुआँ? मने हम काव कहन है अम्मा, हम तो इन्हें जिज्जी और दखिनहा मिल गए रहे तब बतुआत रहन। अब काव बतुआत रहन, यह पूछना जिज्जी खायु कि नाई खायु, आइन हिया तुसे आग लगाई दिया है न। अही रे मोरी मैया, या बजुग बाकी नाई बाई, हे बूढ़ा है, तुसे मने हम काव लड़ायन भिड़ायन है, आय? आयन हम यहाँ पूछन बाई कि बूढ़ा खायु कि नाई खायु। अरे तो यही मेरे कल जिभ निकरे, कल मुहिया नहीं कहे। वही का लड़ाई रे, वही का लड़ाई, वही तो कुल बेचारी आई ना, हमें दिए खाना पानी कि ना खाई हो तो खाई लियो। अब आई हो तुम उन्हें सबका कहे। लियो, अरे बहिनी, यहाँ के जमाना ना है बहिनी, हम तो कच्चा होई गेन हिया ना था हुआ। अरे भूखी प्यासी रहन, ना तो ऐसे घूमे चली आन, कवन जरूरी हमें घर से बहिरे निकले कहिया। जब ये मेर कहा जाता है, हैया पर भवानी पर जाए। अब लियो रे जीजी, अही रे मोरी मैया, हम तो ना जानत रहा बहिनी, तू ई गुण के हयू। नाही मने तो का भिड़ायु है आई के। वहाँ तू हमसे पेटे के बात हमरा लई लियो, अब आई हिया लप्पदनी भिड़ाई दियो। मने ये कोनो उतीरा हो मेहरारून के, वैसे हमरा घर मा अनबन बना रहत बाटे, केहू से नहीं बैठत उठत ना आई है एतना। चुपाई मारा त पकड़ जबान खींच लिया, बताया नहीं था तहार हम यहाँ। तहार बहुत देखी तो हम कल ये संझैना से तोहरा ऊपर हमार दिया जरा बाय। हाँ, हाँ, हे बहिनी चमेली है। ई कवन उतीरा हुआ हुआ? मारी भूखी प्यासी तो मारता है चटर चटर त बहिने सियानी। इनके हम रोज के रोज तमाशा, रोज के रोज तमाशा देखित है। ये कही हम नहीं कि सुख से बोलत हुई केहू से। ये सब के खाब खर्चा चलावत है, हैं? ये आया है जब से गौने से एक टहल नहीं करे किन्ने के एक टहल करे का हुए। कहूँ इधर बैठ के मोबाइल चलाया, कहूँ उधर बैठ के मोबाइल चलाई है। इनके बप्पा केउ कर्जा खाए बाई कि इनके नौकर बन के खवाई पियाई नहीं। तू कितना काम करता है, सगरो कमवा हम ही करता है। दिन भर मोबाइल पर इधर उधर बतुआवा करता है, हमार दुताई बुराई। तू अपने महतारी के दिए लायक नाहीं हो खाना पानी, हम केहू नौकर लाग हन का? बाप रे बाप, एके कलमुहिया के जबान देखा तनी करम जली का। ई चाहे जतना ई गुमची गाड़ी जाई, जाई गुमची रंगे बावर रही, एका जानत नाय है तोहरा सभे। एका जतना मारा बताए ने। ई दादा हमें खाब दिए खत्ती इतना कचाहिन करी से है। एका तो बड़ी हमारा कोनो गलती रहे अम्मा। पहुँची तो खन कैसे हमरा जरा कटक गया है। ओ रे मोरी मैया, तोहरे घर के बुढ़न चाह लीला या परम्पारा बहिनी, भागब हियाँ से नहीं, ना तो केउ देख लियई, त हमई सब बाझा जाई। हाँ, सही कहत हो जिज्जी। जाओ, जाओ, आँखी के सामने से हमरे भाग जा रही लागे। आज से कितना धीरे होइ जइहैं, कितना निकरिन जइहैं। सही कहती बहिनी, सही कहती, बहुत ही भुजिन दादा, ये हमें इतना खाना दिए खातिर कचाहिन करे हईन। खाओ तू, कुली खाओ, अब्बा इनसे फिर धोआइत है। जाई तनका देखी केकर फोन आवत है। जा बच्चा, जाओ।